हे बहिनी, मिर्चवा फरा तो बाय, हम तो जानी असो फरा ही नाहीं। ललकियो दखनाही बुलाए होतेन, तबो तुराई लियत थोरे गो। चलो, अब आज नाही, अब काल कहि देब कि आवे तुराई ली, और हमहू तो उनके खेतवा में जाई थी, कमवा कराई ली थी, तो वे कैसे न करिहैं? ना, वैसे मिर्चा तोरे जाई और कुछ गौना ही गाए जाई, किंचित टाइम ये वैसे पास होइ जाए, और वैसे मिर्चा तोर उठे। सतगुरु हमार तूही चुंदरी पठायो हो, सतगुरु हमार तूही चुंदरी पठायो, तीन गुणन की सवारी रसना राम भजो। हर तीन गुणन की सवारी ऐसे निरंकार का भजो। 5 25 रंग पेवंद लागे, 5 25 रंग पेवंद लागे, चांद सूरज के किनारी, ऐसे निरंकार का भजो। अरे चांद सूरज के किनारी, ऐसे निरंकार का भजो। प्रेम ना रामता के देहली टिकुलिया, प्रेम ना रामता के देहली टिकुलिया, सेवा सुमिरन वाली सारी, ऐसे निरंकार का भजो। ऐसे निरंकार का भजो। कहाँ देखती है बहिनी, अब पूरी गौनैया याद रहा, लेकिन गावत के किंची बिसर गयन। चलो कौनो बात है ना, फिर कहियो गाय देब। और बड़ा घाम होत बा, अब चलथन घरे। अब हमसे घाम हम सही नाय जात बा। एक जने वे भगवती काटू, कहूँ यही घरे, कहूँ वही घरे मरत रहा थी। और हमका भेज दीन मिर्चा तूरे, हई जकटऊ, का हम अइन अकेले पेली थी? हम जाई थे घरे, भवानी पर ही जाए, मारे घाम होत बाय। मटकी, ए मटकी, कहाँ गई मटकी? अब ओकरे ताईं भैया पानी वानी लाए रहन कि घामे मिर्चा तूरत होए, और का जानी कहाँ के देखाए नाहीं परती बा। भैया, आप सभी हमरे मेहररुआ कहूँ देखी नी? अगर देखे हुए तो बताए दी, पानी लाए रहे नहीं। अब पी लेतिन जोने जोन है और थोड़ी ज्यादा मिर्चा तूरतिन। और का जानी कहाँ देखाते नहीं, पूरा खेत छान मारन। देखे भैया, हम खेते गए मिर्चा तूरन इतना देर और आई गए घरे, लेकिन इनके बप्पा जोन है वो देखाने ना बनी। का जनी केकरे घरे घुसर के बैठा है। यस उनके अखिया फूट बाय, ई ना कहिए कि हाँ हमरे घरे किंची काम बाय, ना ज्यादा करी थोड़े कराई ली। का जनी काव करत रहा थी। अब बोल दियो तो चौचो चौचो करिहैं। अब आवे चाहे मरे, और खाना तो बनाउब ना, और वहीं कही देब, जेकरे घर से आवत है ना, जाओ वहीं पेलो।